आदर्श बेटा, ए आदर्श बेटा, आदर्श बेटवा। का है मम्मी? अरे तनी इहाँ आवा, काल्हे से हमार बेटवा खइले ना बा, हैं? एसे ज्यादा और टेंशन का होइ सकला हमरे लिए, हैं? काल से हमार एकदम करेजा खुर्च खुर्च रह गइल कि हमार बेटवा खइले नाहीं बा, हैं? मनो बताओ, हमार छोट लइका काल्हे से उपास करत है, पता नहीं का भइल बा ओकरे मन में, हैं? मनो खाना पानी से कौन रिस्क होला, हैं? ए बेटवा, जल्दी से आओ, जल्दी से। काहे चिल्लात है माई? का भइल आखिर? अच्छा, ई बताओ कि काल्हे रतिया खनवा काहे नहीं खायो, हैं? का भइल बा तुहैं? उ का है ना माई कि हमरे भूख नाहीं लागल रहे, यही से हम खानवा नाहीं खइली। आ उ आके हमारे एकदम से दिमाग खराब कर दीन, दिमाग के। बस हमार मूड खराब भइल, आ यही से हम नाहीं खइली खनवा। हाँ। मूड खराब भइल? मनो ई कौन बात भइल बेटवा, हैं? आजकल देखा थी जब से तोहरे सब लंदन से आइल है, तब से एकदम अलगे होइ जात है, अलगे। हाँ, न सुधे बोलत है, न सुधे खाना खात है, हैं? एकदम हंसी खुशी मन एकदम से उदास बना है, उदास, हैं? आखिर एकरे पीछे का रीजन बा, हैं? कुछ तो बताओ, हैं? अपने माई से एको बात तू नाहीं छिपावत रहे, हर एक बात बतावत रहो, लेकिन अब ऐसन कौन गलती होइ गई हमसे जे हमें अपन दुख सुख कहानी नाहीं बतावत हो हमसे, हैं? कौन भूल होइ गई हमसे कि ऐसन कि अपने महतारी से सब सच्चाई आपन छुपावत हो? हाँ, ओके मना कइ दो कि हमरे रूम में उ न आवे, समझियो? अरे, हम कैसे मना कइ दी ओके, हैं? मनो बताओ, लिया के लेके तू ही आ रहे हो लंदन से, जब तुम्हें इतना ही दुश्मनी रहा है ओसे, तो का करे के लिया के लेके आ रहे हो, हैं? अब हम कैसे मना कइ दी कि ओके ओकरे कमरा में ना जाओ, हैं? लिया के लेके चला आयन, तो हम दोस्त समझ के लिया के लेके चला आयन ना। वह तो हमार मेहरारू बनल चाहत हिन, मेहरारू। हाँ, दोस्त हिन तो दोस्त बन के रहे। वह हमेशा आवत हिन, हमें परेशान करत हिन। हाँ, हमार हाथ पकड़त हिन, ऐसन ऐसन बात बोलत हिन कि हमसे शादी कइ लो, शादी। हाँ, वह हमार मेहरारू बनल चाहत हिन, मेहरारू। हाँ। मने हमसे कुछ ऐसा नाई कहिन होए। अच्छा, तब के कहे रहा उनसे कि सेब केला लइके आवे के हमरे बदे, हैं? और तो और लइके आए, ओकरे बाद मुँहे में घुरे जात हन, मुँहे में, "लेव खा लेव जी, ले खा लेव।" मनो इहो सब कौनो बात हो बात? और तो और एकदम से जैसे हमार मेहरारू होइ गइन मेहरारू, हर बात में रोकत हिन, टोकत हिन, "हई नहीं, हई खाओ, हऊ नहीं, हऊ कपड़ा पहिनो," हैं? मनो बताओ, हम उनका मर्जी से चलब हम? बेटा, उ तोहसे प्यार करत ही, प्यार, हाँ, तब तो तोहर इतना ख्याल रखत ही, हैं, कि मनो हई खाना ना खाओ, हऊ कपड़ा ना पहिनो, हैं, नहीं तो केहू के जादू टोना लग जी, जादू टोना। हाँ, मेहरारू हो, वही से तोहे बचावत ही, बचावत ही, हाँ, इतना केयर करत ही, इतना प्यार करत ही, तू ओकर प्यार समझो, हाँ। अच्छा, हम ओकर प्यार समझी, प्यार समझत समझत ओकर गुलाम बन जी, गुलाम, जौन कहे तौन करी, हाँ, जहाँ कहे तहाँ आई जाई, अपने मन से अभी हम कुछ ना करी, अपने मन के, हाँ, हमरो तो कुछ सपना बा, सपना, हाँ, कि ओकरे मन से चली हम ही लगे से। अरे तोरे जगह ही कौनो गदहो रहत तबो ओके समझ में आ जात ओकर प्यार, हाँ, लेकिन तोरे पता नहीं कहिया समझ में आई, समझ में, हाँ, नदी के पानी घस एकदम कोमल ओकर प्यार है, प्यार, पता नहीं कहिया त समझबे। जौन ते आज ओकर प्यार के ठुकरावत है, ठुकरावत है ना, एक दिन तोरे समझ में जरूर आई, जरूर, हाँ, कि कितना प्यार करत ही, कितना केयर करत ही वो, हाँ। अच्छा, प्यार समझ में आई, हम तो कुछ कहते नहीं ओसे, उहे आपन आई के अलंग बड़ंग उल्टा सीधा बोला थी कि नौकरनिया के संगरिया तोहर रिलेशनशिप बा, हैं? मनो बताओ, कौने नौकरानी के पीछे हम भागत ही, हैं? कौने नौकरानी के पीछे हम लागल ही? उहे आके अनाप शनाप उल्टा सीधा बोला थी, वह दिन हम गुस्सा गेली, कहना अब मारब एक झापड़, बस उहे जाके तोसे चुगली करे होई। हाँ, हाँ, वो कौनो गलत थोड़ी ना कहा थी, सही है तो कहा थी, जौन कहा थी। हाँ, हाँ, तो का दिक्कत बा एमे? दिक्कत बा, देखा थी, जब से लंदन से आयल हो, तब से तोहार बर्ताव कुछ अलगे बदलल जात है, बदलल। हाँ, ते ऐसे नहीं रहत रहले, जैसे अब है। मनो बताओ। हाँ, तो हमार उनसे बियाह करा दे, इन्हें रहे के होई तो रहिहैं, नहीं तो जइहैं अपने, जहाँ जाए के होई तहाँ। ई चक्कू देखा थे, यहीं से आपन गटई रेत लेब, गटई। हाँ, ओसे बियाह करे के बदे अगर जो कहले तो। मनो छोट बेटवा है, तो इतना लाड़ प्यार से तोके हम पलली, तो एकर मतलब ई नाहीं है कि अपने मन से इतना मन बढ़ाई के देखइबे। हाँ, तो रहो पीछे क्यों, तोर माई दादा है। हाँ, अपने मन से नाहीं चला पइबे। 4 साल तुम्हें छोड़ का दिहन लंदन में अकेले, तोहर दिमाग खराब हो गइल बा, हैं? मने बताओ, अपने मन से जैसे मन करिहैं तैसे शादी करिहैं, ना जात के पता, ना पात के पता, हैं? हाँ, तो हम अपने यहाँ के देसी रीति रिवाज नाहीं भुलाइली। हाँ, हमें सब चीज के ज्ञान बा, ज्ञान, सब मालूम बा, ऊंच नीच, भेदभाव कैसन करे के चाही, केकरे संगरी। रही के बात जात पात के, तो जात पात हमें पता बा, पता, हाँ, कि कौन सा जात बिरादर के है उ। मनो बताओ, एकरे दिमाग में एकदम गोबर घोर उठल बा, गोबर। हाँ, कि जे हई झोपड़पट्टी में आवत ही, झाड़ू पोछा करत ही, ओके नौकरानी से सीधा उठाए के ई घर के रानी बनावल चाहत है, रानी। हाँ, मनो इतना बढ़िया एकरे खातिर लंदन से एकदम गोर चमड़ी वाली मेहरारू खोज के लाइली, खोज के, कि मनो वहीं से आपन शादी उदी कई के आपन बाल बच्चा आपन लंदन में ले जाके पढ़ाई लिखाई, बढ़िया इंजीनियर बन जाए, इंजीनियर। तो ई गांव के अनपढ़ गंवार गोबर काढ़े वाली लड़की से बियाह करी, लड़की से। हाँ, ई जिंदगी भर गोबर काढ़ी। हाँ। हाँ, तो हम कुल देख लेली लंदन में रह के 4 साल कि है गोरकी चमड़ी कौनो काम के नाहीं होतिन, कौनो काम के। हाँ, हम देसी लड़की से शादी करब, देसी, वो अपने यहाँ के लड़की से शादी करब। अपने यहाँ के आदमी बहुत सही होत है। तू खाओ चाहे ना खाओ, लेकिन तोहार शादी कबहू ना होखे देब ई अनपढ़ गंवार लड़की के साथ। हाँ, ई सपना सजा के जन रखो, हाँ, कि ई अनपढ़ गंवार लड़की से तोहार शादी होई। जब भी होई तब वही विदेश वाली से होई, लंदन वाली से। हाँ। तो एक बात हमरो सोच लियो, हम करब तो वही से करब, नहीं तो रड़ुए रह जाब, लेकिन शादी ना करब दूसरे से। चलो ठीक बा, जब ई बात बा तो आज से हमरो सब ना खाब खाना पानी। हाँ, और तोहरे पापो के फोन करके बोल देती कि जॉब वॉब छोड़ के चला आवे घरे। हाँ, आराम से आपन रहे और अपने बेटवा के जौन लाड़ प्यार दिए रहे ना, ओके आपन ढेले। हाँ। अच्छा बात बा मम्मी, केहू ना खाई तो कम से कम घर का रसनवा तो बची, हैं? जौन रोज हफ्तवा में 4 लीटर तेलवा आवत है, तेलवा तो बची, पैसवा तेलवा के। अच्छा, सही सोचला बेटवा। एक बार हम खाना का नाहीं खैले रहली, पूरा रात भर रोवत रहला, चिल्लात रहला कि मम्मी खा ले, खा ले खनवा, ते नाहीं खाबे तो हमहू नाहीं खाबे, हमहू उपासे सुत जाबे। लेकिन आज, आज तुम्हें राशन बचावे के लागत है, हैं? राशन बचावे के लागत है। अरे इतना बदल जाबा हम कबो सोचले ना रही बेटवा, हाँ, कि तू इतना बदल जाबा, इतना नेक दिल के हो जाबा कि अपने माई के बात नहीं मनबा, माई के बात, हाँ। अरे तो हम कहाँ बदलत ही, हमार बियाह कराई दे। अच्छा, तोहर बियाह कराई दी? इतना तोहर जवानी उछाल मारत है। अरे अभी तो हम सोचले रहली कि 4-5 साल तोहर बियाहे ना करब, हाँ, लेकिन देखत है यस मेहरारू खातिर तरस गेल है, तरस, हाँ, कि बियाह कराई दे, बियाह कराई दे हमार, हाँ, उहो गाँव के अनपढ़ गंवार लड़की से बियाह कराई दी, हाँ, तो हम गाँव के अनपढ़ गंवार लड़की से तोहर बियाह कबो ना होखे दे हम, हाँ, चाहे तू रिसिया, चाहे तू कोहा। का? 4-5 साल? 4-5 साल तो बहुत दूर हो गइल मम्मी। तू का चाहत हो कि हम मनो बुढ़ा जाई, हैं? हमार बार ओर पाक ओक के झरी जा झरी, हैं? तब हम बियाह करब? हम उतना दिन ना रुकब, समझी कि नाहीं? अरे अच्छा ठीक बा, हम अपने अगुआ बंसी लाल से कहि के कोनो बढ़िया रिश्ता, बढ़िया खानदान, राजा महाराजा के घर के कोनो अप्सरा परी लइके आइब तोहरे खातिर बेटवा। हाँ, जनो आवे त ही तोहर एकदम चांद चांद होइ जाए। हाँ, आए के हमरे घर में राज करे राज, हाँ, राजरानी घाते। हाँ,